इनका बरे ना हम काफी अही। अरे, तू काफी है तो चाय अही। चाय, हाँ। रोन के मड़वा उड़त हैं, पिया जियरा डरत हैं। ड्रोन के मड़वा उड़त हैं, पिया जियरा डरत हैं। गौआ में शोर मचत हैं, पिया जियरा डरत हैं। गौआ में भैंस खुलत हैं, पिया जियरा डरत हैं। ड्रोन के मड़वा उड़त हैं, पिया जियरा डरत हैं। इनका दइझरुक नाती कहत अही, भूसा धरे के कि भूसौली बनवाए द्या, सब भूसा देवार खाइ लेत। हम ए इनके मम्मी, का बने? का बताई बिटिया, दाल चावल रोटी बनाए डावा। दाल खा खा थक गए। तो का करी, अब बतावा, अब तेल नाहीं न सब्जिया कैसे बनउबू फिर? पापा कह रहे तेल ना हो सब्जी बने। जाई देखी खेतवा में कि तब पियरान होए, तिलीवा काट ले आई, झार ली, एक दाईं पेराई ली, एक आध महीना चलबई कराई। जौन करे तो करा, लेकिन हम सब दाल ना खाबे, सब्जी। तू अउ नौटंकी करत हू। बाप कही जौन तोहार सुनबई नाहीं करतई, या भूसा सब सर जात है, कोर गोरू चुग्गा है, देखत कहाँ से लाइ के खियावत ही। चला लइ जाई डाई, जात ही खेते, जा दाल बनाइ ले, फिर जाते पियरा देखा, ऊ तिली देखब, काटब। ठीक है, आज दाल बनाइ लेते, लेकिन कल ना बनउबे। हाँ, ठीक है, जाई तिलीवा देखी पियरान होत काट ले आई। एक तो कोरावत भैंस ये है, ससुरी कई जीव बहुत डरात है। अगर पाई जाई चोरवन के ना, तब बताई हम। जाई देखी आई तिलीवा। जाई दे आई पनिया, हमरे जेठनियो बनाई डाइन खेत, जाई हमहू कह दी जल्दी बनाई डावे। तब मार खुजाट होइ गया है, का बताई, गत यह है, कतौ जाए आवत वहीं फाट परी निकुरा भले। हाँ, ए भैया, हियाँ के छेड़ी बांधे हैं यहाँ लाई के। देखत ई राम क मर्जी, देखत है हमार पपीतुआ तोरवाई डाली। इतना, अरे राम हो, हे देखा पेड़वा म, नाही, ये पेड़वा म लपेट के देखत है, एका खाए ले है यहाँ। इहा पपीतुआ सब नाश करवा दे। चल तो भाई पूछी तो के के छेड़ी अहिन, इतना अंधेर करे के चाही। आपे तो माल मोटवावत यहाँ हमार नाश कर दीन हो। एमे पपीता फरतै, लगाए रहे मेड़े के, चलत ही तो भाई बताई थी आज हम इनका। ले ही भैंस, ही छेड़ी बांध दे हैं, आपे खेती है, दूसरे खेती थोड़ा समझत ही। यह उनका अलुइया हमरे पाड़त बढ़िया, कही त मेहनत कइला, हमरे त मेहनतिया ही नहीं करते। सब कहिए तुहिन मोट किया, तुहिन गोड़ा निरावा। अब केतना हमहिन खटी, थक जाई थी। आज जाते कैसे फुसलाए रहा, पानी गुड़ लीन है, पी लइहें त करिहें। क्या बैठी है, जनी इनसे पूछ ली। ए परी। हाँ। छेड़ी बान्हिया है मेड़े पे। हम यहाँ पर काम करते कि यहाँ तोहार छेड़ी रखब। हम कहाँ छेड़ी जियाए ही? का तू हमें लगे सुनाई मुक्का बहने हुई। ओनही कुछ छेड़िया लागत यह उज्जर उज्जर बाटे। हाथ जा हमरे कनवा के लगे चिल्लात बाटे। का चिल्लात ही? हमार मारत यहाँ देखा पपीता के पेड़े में बांधे हैं। हाँ, तो हमका का कहत? हम का जान तोहरे न जियाई होई। का वाई मार लिखत या आवत जात नहीं कुछ बताऊं। तो का आवत है? जाते भाई ना 72 गारी देब, कहाँ बाटीन? ए, या हम लौटे लग गई नहीं। चलते ही तो भाई बताई। इनका और कल उठा है, गलत करवा दी ना, अब एक चीरत हुए। नाश करवा देत में हमार पेड़ बांध बांध जीव गिरा ले बाटी, जियाए अपना नाश हमार करवा। वाह, बैठी त बाटी, रुक जा, तेरे का चलता ही तो अब बताई थी, अब पाई। चला। तो यार, गुस्सा लग गया, बताई। घाम लागत है, ऐसे हिम्मत ना परत यह गोड़ी डाई। जान ला, ऐसे अस्कर के लगाए रहब ना, जौन ढेला ढेला ऐसा आलू पड़े, बढ़िया आलू होए। हमरे जेठनियो अगले दाएँ पाए रहिन, हमार छोरोहरी छोरोहरी भरे बड़ा हँसत रहिन हो। अबकी देखा उनसे बड़ी हमरे कहे परी। मेहनत करत है, लेड़ी ओड़ी छेड़ी के डाए बाटे। दूसरे खेत नाश करत है कि लैट्रिन ना बनवा पावत है। अरे का समझत है तू हो? अरे कैसे मनई जोतिहैं बोइहैं? का तोहार मकसदवा है कहै के? ई जौन लोटवा लेके आए बाटू। लोटवा लेके आए, हमरे मालिक वो देखत ना आया, खेत गोड़त बाटेन। अच्छा। पानी लेके आए रहे। ई बतावा, केथा बिना छेड़िया हमरे पपीतवा के पेड़वा में बान्हे है, तिलीवा खेतवा में? मेड़े बान्हे है हो। मेड़े पे नहीं, सब बान्हे बाटू। चला देखा, हमार पपीता चर लिहिस। तू कब हुआ पपीतवा बोए रहू, गदेले हमार खाए के बहाए रहा हो, हमरे पछवारे यहाँ जामा रहा होए। चुप मारा, हम ओकर ले आए के गाड़े रहे ही। तो का हमरे बिना पपीतवा हुआ बोए बाटू का? अरे अपने घरे बो तू। अरे हम अपने मेड़े बोए रहे हैं। मेड़ के तोहार आटे? नहीं, खेतवा हमार आ, मेड़वा तोहार आटे। हमार ना, उ मनई अइहें जइहें ओकी। तब अपन चकलवार रहन छेड़ी बांध दिन चरत यहाँ। ओकी सरकारी चकरोट नाहीं ना, हम आवे जाए ना देबे, समझू कि नहीं? दुनिया भरे खुजाट है, चर लेइहें कीरा बीछी हमरे पछवारे निकरे। नाही, चरावे के नाहीं है, जब खुजाट चर लेइहें तो हमार तिली चरिहें फिर। अरे तो का कहती, नौकर लाए के साफ कइ ले ना, नाही। खोल ले सब। नाही, ओका, ओ चरावे के नाहीं बस। ऐसे कैसे न चराऊ? ना चरावे कहा कहत ही। चराऊब। कैसे चराऊ? तू खेते मेड़े दूसरे के नहीं बांध ले तू का? नाही, हम तो काट के खियाइत, बांध होन के ना खियाइत। अरे, ई का बाटे, सरुआ लाग गा है तो? सरुआ लाग गा, वो घास काटत रहे, अंगुरी कट गया है। हाँ, तो दूसरे के तिली बुली सब काट ले आवत रही होबू। अच्छा, फालतू ना बोलू, बता देत ही, जानत या कि नहीं, जैसे करत होबू, वैसे जानत होबू। दुनिया के अंधेर अपना करिए, बताइए हमका। हमरे तिली में ना बांधे का, अपन माल मोटवावत यहाँ, हमार नाश करत यहाँ। का माल मोटवावत है यो? कहे बिना तू हमरे गोरुआ छेड़िया के देख के आँखी चढ़ाए रहत हूँ। हमका चढ़ावे के जरूरत ना, हमरे तिली में बान्हू जी ना, एको फर खाए ना, तो हम तोहार मुँह नोच लेबै। अरे तू कैसे मुँह नोच लेबू? हम मुँह नोचे ना जानित का? का मुँह नोचवा हूँ का? पहले तुहिन कहत बाटू। छुआ जिन, हमार पिराए लागे कि नहीं? हाँ, तो अपन फरकते करे रहा। फरकते करे रहा तो लड़ब कैसे? दांते चढ़ाए रही, हमार अगर छेड़ी गोरू एको मरी न ठिकाए ना। हम जब तो देखा तब कलकलात रही। तो लखत है सब मर जात है। ऐसे कैसे मर जाए? तू भैंसू, तू भैंसू, भैंसी हो, कहाँ का कलूटा हो? के हमार सबेरे लात है, उन्हीं दोनों जने ना वहीं जाई देखी तो। कैसे, कैसे, कैसे नहीं आटे, का बाटे? लोटवा हमार का होइए? नहीं आटे, हाँ? अरे मार जाई। मार जाई, वही करे। कतो कीड़ा निकला है का? मनई चिल्लात है इतना तेज, जाई देखी मरवाई और वही नहीं केहू काट लेता। लड़बू, लड़बू, जब कहाँ गोहार मची है, इतना चिल्लात हैं सब। अरे भाई, जाओ, तू परेतिन यहाँ चुड़ैल यहाँ भूते पर के, भूतिन यहाँ महुआ पर के चुड़ैल यहाँ थे। कहो, कहाँ जात है? लागत है कतो कीड़ा निकला है। हे, कहाँ चोरी भई और कहाँ लड़ाई भई? अरे नहीं, कतो कीड़ा निकला है पक्का। कहीं समझिया आवत या कुछ भा है का? चला देखा। चला। चुड़ैल यहाँ, चुड़ैल, चुड़ैल यहाँ, तो चुड़ैल यहाँ। चुड़ैल का तो है, आज हम बारे को मूड़े में रहे न देबे, चाहे जान हो जाए, चाहे जान हो जाए, जान। अरे तू मने मूड़े में बार न रहे देबे, करे को हम ये रहे दे। ए मम्मी, गोहार लगाई का? नहीं बिटिया, गोहार जी लगावा। छोड़ब ना एका। इनका बरे ना हम काफी यही। अरे गोहार जी लगावा, इनका बरे काफी है। अरे चाची, तू पागल काफी है, हम चाय यही। चाय, हाँ, आवा, आवा, चाय, हम ए, पतरका। हाँ, इनका हम मारी तो। काहे लड़ा ना तू सब? ए, गलत ना कर, ए, परी, तू पहले पकड़ इनके। पकड़ इनके गोड़वा। टूट जाए, भाई, छोड़ा। भाई, टूट जाए, का गोड़वा रे? काहे लड़ा दिया? हटवा लेत हुआ के। ओकरी इज्जत से बान्हू जिन है, इतना जान लू कि ठीक ना होए का जान लू। देखा था? हाँ, देखा था। अबे तोहरे ज्यादा बा, ज्यादा बा, अबे तो। अबे एका कलौटी पकड़े रही। जा तू। अब बताई भाई तो है। अरे, हमका मारिए, देखा था, मारी निकुल गया। छोड़ दे इनका, तोड़ दे हाथ गोड़े। अरे, मम्मी, नहीं। छोड़, बताई भाई इनका। माँ सांस फूलेला। इतना लड़ाइए काहे करता तू सबे? अरे बिट्टी, हम यहीं बैठी रहे, ए आई कि हमका हमका छोड़ दे, तो आज इनका बताई हम। इनका हम जान ले का हम बताई। अबे हम इनका काफी है, हम तोड़ जाई एक एक नस। हम चाय ही रे। आ चाय है तो आओ, कहाँ आओ, जुटत जात सबे? आ चाय है तो आज हम तोका पी लेब। लेबै। पी लेब रे, आवा, आवा। आवा, आवा, बस, बस, बस। यही मारी जाओ। लौटाओ। कहाँ है? मारे हाथ कह दे, हाँ। अब आए ना तो बताई छोड़ बेटी, छोड़। हाँ। अरे चला, घरे चला। पाउबू। जा, जा, अरे, जा। पाउबू। आवा, पाउबू, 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 आवा, नहीं जा। ई बानू ना तो का पीस के पी लेब रे, पीस के पी लेब। छोड़, अरे, बताई चला, हम, घरे। छोड़, छोड़, तुम कब भैंसियों को हम उनका कहाँ, छोड़, बताई आज हम, इनके आज हम एक को कनूटी करेठी बान्हत छड़िया हुई, देखी तहमा का उचार लेत है। कौन सी जिला रही, मारो ऐसे तो देखत रहो, आँखी तो फूटत रहो। चल बहन, देखी ते कितना दांते चढ़ाए रहो, चल, चल, छेरी गोरू को। देख हम ना बान्हब तो बताए। चल। एक जनी का जनी कहाँ गए हैं, देखात नहीं है, कब से हेरत ही हम तो सुनी परेशान ही। कहाँ ये हाफत क्या रे इतना? कहाँ गए रहे जौन हाफत क्या बहुत? मारपीट होई के। कहाँ तो का मारपीट होई के, बॉर्डर पर गए रहू जौन बतावत क्या मारपीट होई के? बॉर्डर फेल है। हाँ। मोटका से मारपीट हमसे होई के। हमरे खेते में ना मेड़ बोकड़ी बांधने वहाँ पपीता खा डाइस। पपीता तो खाए बा? पपीता खाए बा? बतावत हा कब से हमको जिया मनई के लड़के खान से ओका हम। इनका हम रहाई ना देबे, हम मारब इनका छेड़ी गोरू, सब चला जइहें तेल ले। अरे जाए दे, चल ले, चल ले, का जान के चराई नहीं। तू तो झरुक नाती वही कोराए बाटे। झगड़ा ना करे के चाही। अच्छा, हम कह रहे तिली देखे, पूरा पपीता तीन पेड़ रहा, ओकर नाश करवा दी, वही पपीतवा में बांधे रही छेड़ी, आपे ते ये तैयार करती हैं माल। माल नहीं, सब तैयार करती हैं। हाँ, नहीं। अब हमरे जान ले बहुत गुस्सा लागत है, एका जान ले। हम तो यह कहबे, ले काहे बना। माटी ओटी लगाए लू इतना? माटी ओटी देखत है, जौन मार करी, जौन भैंस चढ़ ली, हम जान लिया। या देखत है, लाग गई, हियाँ देखा खरबोट लिया। हमार ई दुखाई के, जौन काल घसिया काटत क्यों करे रही। का बताई, मैं जीव गया, हम खाना पीना कुछो ना बनाऊ। खेत बारी देखे तू जाते नहीं, ये घर में बैठे रहते, चूल्हा में समय समय से खाना दे दे बस। अरे जाए दे, जौन होई के होई, झगड़ा बचावे के चाही। बचावे के चाही, सब खेत बारी बिललाई जाए, झगड़ा बचावत घर में चूल्हा में बैठे रहा। ते कट तो गवा, ते जाए तो कट के, तो कट के जाए, तो जिंदगी है, लड़ाई पराई कर पड़े। जे हारत है ना, वो हारे रहत हमेशा। जा लड़ा तू, हम तो कतौ न जा। जिन जा, हम बने खियौबो ना करब समय से, समझे कि नहीं? जीव उगियाइल है, मने कहा खेत बारी सबेरे देखे चला जाए, सबेरे ओसिन में बांध के खनरुआए देती हैं, तोका कुछ जनात नहीं। जा, तोका बहुत जनात है, लड़ा तू। ऐसे कलोटी से जीव बियाई के बा कि कुल झगड़वा हेर हेर करत रहा था, जौनी कहती जाब वही कहती झगड़ा करे रहा था कुल।